ना चेहरे पे निखार, ना सुंदर बा तोर बार, कपड़ा में भरा खुबार, तुम तो कितनी फूहर हो, तुम कितनी फूहर हो। तुम बहुतै फूहर हो, बहुत ज्यादा फूहर हो। का रे दुलहिनिया, हम का कहत है तई? अरे नाही अम्मा, हम तोहका काहे कहब? अरे हम त गाना गावत ही। उ का है कि मोबाइलिया में यूट्यूब लगाए रहे, उही में गनवा आवत रहा। हमका बहुत अच्छा लाग है। अच्छा, तबै त कहत ही हमार दुलहिनिया हमें बिना एस गाना गावत है। नाही अम्मा, हम तोहका बिना एस गाना थोड़न गाउब। तू फूहर थोड़ो हू जौन हम तोहका एस गाना गाउब। हाँ, उहै तौ हम कहे। लेकिन दुलहिनिया, गनवा बड़ा निक रहा। आई फेर से गाव त। यह देखा सास पतोह का। गजब, बड़की जिज्जी के पतोहिया बहकट्टी पहिर के खड़ी है घंघरी लटकाए के। अब बड़की जिज्जी कुछ कहतौ नाहीं है। कैसे देखा हंस हंस बतलात हिन। ए दुलहिनिया, एक दाईं और गौते रच के, बड़ा निक लागत रहा गनवा। हाँ अम्मा, सही में? हाँ दुलहिनिया, सुनाओ। ना चेहरे पे निखार, ना सुंदर बा तोर बार, कपड़ा में भरा खुबार, फिर भी कितनी फूहर हो, तुम कितनी फूहर हो, तुम कितनी फूहर हो, तुम कितनी फूहर हो। देखत हा, कैसे हंस हंस गाई रही है हद गइन दुनू जनी। का करई, ससुइयो ऐसी है, सूट पहिर के बैठी बाटई, आ पतोहू से ढील हेरवावत बाटे, गाना सुनत बा। लेकिन का बताई, हमसे एधन के खुशी देख ही नाई जात बा। एक ही हमार बुढ़िया है, दिनों रात ऐसे कर कर कपारे पे लगी रहत, केतनो कार धार करत रहब तबऊ। अब तो चाहे कुछ भी होइ जाए, इनके दुनू जने के बीच में महाभारत कराइन के छोड़ब हम। चली देखी था। अरे बड़की जिज्जी। अरे के हो दखिनहा? का बात है जिज्जी, जब देखा तब सास पतोह बहुत ठट्ठा मार मार हंसत हो। जनाबे नाई करत जातू तू सभी की सास पतोह बाटू। ऐसन लागत है कि महतारी बिटिया हो। और का, हम दुनू जने सास पतोह के नाई थोड़ो रहित है, हम दुनू जने महतारी बिटिया के जैसे रहित है। सही कहो जिज्जी, एक ही हमार बुढ़िया बाटे, दिन रात कर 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 फाने रहत है। जब हम अच्छे से समझब अपने पतोह, तबे त हमार पतोह हमें समझे। बात तो सही कहत हू, लेकिन जिज्जी एक ही बात कही तोहसे। हाँ कहा, का बात है? अरे जिज्जी, तोहार पतोहिया ऐसे बाहकट्टी आ घंघरी पहिर के टहरत है, रच्चो अच्छा नाई लागत। सब गांव देश के मनई बहुत किसिम किसिम के बात करत हिन। ए जाए दे तू बहिनी, कवन गांव देश में टहरत बाटे, अपने घरे पहिरे बाटे, कवन दिक्कत बाटे? हमार पतोह चाहे जवन पहिरे हम पहिराउब, घरन में राखे ही न, कहाँ उ बाहर टहरत बाटे? ए दुआरे मुहारे त निकरते ही हईन, दुआरे मुहारे मनई आवत जात हन, देखत हन, तरह तरह के बात करत हन। हमसे ऐसी नाई मतलब बा बहिनी, सही बात कही त हमार पतोह हमरे बिटिया के नाई रहे बस। हाँ मम्मी जी, जब हमरे सास के तकलीफ नाई बाटे, त गाँव वाले के कौन दिक्कत बाटे? हम चाहे जवन पहिनी, चाहे जवन ओढ़ी, चाहे जवन खाई पी, चाहे जहाँ घूमी टहरी, केहू से का मतलब है? हाँ, सही बात है। चल तही इनका सब बताई था हम। खाना लेके जात रहू का तू? हाँ, वो कल्लू के पापा खेते में गए रहन, काम करत रहन, त हम कहे ले जाए उनका खाना पहुँचाए आई। भल किहू बहिनी, जा पहुँचाई आवा, तब यहाँ का खड़ी हू? हाँ, हाँ, जाते यही जीजी, जाते यही। अब तो चाहे जवन होइ जाए, सास पतोह हम महाभारत कराइन के छोड़ब। देखो दुलहिन, कैसे हमरे आस पड़ोस के मनई जरत हन हमका दुनू जने के देख देख। अरे हम तो चाहत है कि ऐसे ही जराई सब, ऐसे ही जराई, ऐसे जराई। हाँ मम्मी, सही कहत हो। हम दुनू जने ऐसे रहब कि आस पड़ोस के मनई देख के जर से लुक जाए। हाँ दुलहिन, सही कहत हो। अच्छा ठीक है, चला तनी से प्याज काटा, पकौड़ी छाना और चाय बनवा। बहुत मन कहत बाटे चुटकारे पकौड़ी खाए के। हाँ मम्मी जी, चलत ही हम बनावे। उ धनिया के पाती नाई बाटे, जा तो तनी खेतवा से धनिया के पाती लेत आउ तू। का धनिया के पाती नाई ना? ए बहिनी, बताए हो तो सबेरवे हम लिया के धई दे होइत। अरे मम्मी जी, उ सुबेरे के काम होई के रहा, हम कहे कि अब का मंगाई, यही से सोचे कि संझा के आए ताजा ताजा तोड़ के, और तोड़ के लियावत धई देत मुरझाई जात है, यही खातिर हम नाई मंगाए। अच्छा ठीक है, चला कौनो बात नाई। धनिया के पाती लियावे में केतना टाइम लागे। हे पछोरवा तो है खेत, जात ही लप्पा से हम दुई पेड़ तोड़ के लियाइत है। हाँ ठीक बाटे, तब से तू जा धनिया के पाती नोच लियावा और हम चली पियाज काटत ही तब से। ठीक बाटे। का बताई, हमरे पेटवा में तो जैसे खड़बड़ी मची बाटे। का करी, कैसे करी, एधन सास पतोह के बीच झगड़ा लगाई देई। अब दाँव हेरत है, जब इनकर पतोह सास अलग अलग होइहीं, तब्बे जाए के इनका सभे के भिड़ाउब हम। अब खाना साना गवा भाड़ में, अइहीं अपन घरे खइहीं। अब हम जब तक इनका दुनो जने के लड़वाई न लेब, तब तक हमरे पेटे के पानी न पचे। चलत ही देखी त दाँव हेरत रहब, जैसे बुढ़िया हटे, वैसे पतोहिया के भरब हम। लागत है बुढ़िया बा नाई, देखी त बुलाई। ए दुलहिन, दुलहिन! अरे चाची, आवा आवा, का भवा? अरे तोहार बूढ़ा बाटी नाई का? नाही नाही, बूढ़ा बाटी नाई, गई हन खेते कइती, धनिया के पाती ले। आवते होइहीं, आवा बैठा। ए बहिनी, का आई? देखी त तब तोहार बुढ़िया हमेशा आगे पीछे तोहरे नाचत रहत है, तोहार पीछे ही नाई छोड़त रच्चौ। अरे नाही चाची, ऐसन कौनो बात नाई बाटे। और वैसे भी जब आइ जाई मम्मी तब आउ, का काम बाटे तोहई? मम्मी पूछत त मम्मी से काम होए ना। और हम हो तनी से पियाज काटत रहे, मम्मी कहिन कि रचक पकौड़ी छान दा। अरे आवा बैठा बहिनी, तोहइन से बतियाई आई यही। तोहरे बूढ़ा के आवे में मजक टाइम लागे, खेत तोहार 4 कोस लम्मा है, उनके आवत जात भरे में त हम दुनो जने बतलाई लेब। आवा बैठ तू बहिनी। अरे तोहार बूढ़ा जौन तीन चार ठीनी सड़िया लेहे रहिन, कौन सड़िया तू लिहू हा? साड़ी? कैसन साड़ी? अरे वह दिना साड़ी लेहे रहिन ना, चटकीला के दुअरवा आए रहा साड़ी वाला बेचे, और वही लिहिन हा, एक ही 1500 के, एक ही 2000 के, एक ही 1200 के, ऐसे तीन चार ठी साड़ी लिहिन है। अरे नाही नाही चाची, तोहार कौनो गलतफहमी है, अगर लेहे होतिन त हमका जरूर देखौतिन की। लागत माने ना, एका तनी घुमाए फिराए के बोले के पड़े। ए बहिनी, सही कहत ही। कहत रहिन अपने बिटिया बिना लेत ही, दुलहिनिया हमार त पहिरबे नाई करत, उहे घघरी पहिरत है। 200-400 के घघरी लियाई के ओका दई देब, अपन पहिरे ओढ़े। धोती कपड़ा का करे उ, धोती कपड़ा नाई पहिरत। अच्छा, ऐसन बात है। हाँ दुलहिन, और त और, दुइ चार रोज होत है, गए रहे ना हमरे साथे बजारे, और 1 किलो काजू, 1 किलो बादाम, छुहारा, मुनक्का, कुल लेके आइन है। बदमुआ कजुइया खाऊ कि नाई? काजू बादाम? कैसन काजू बादाम? ए बहिनी, का बताई, अब हम बूढ़ा हमसे कहिन है कि हमार दुलहिनिया बहुत पातर छीतर है, आ इहे लइके चलत ही, ओका कहा दू दू चार चार ठी खाए रोज, रच के मोटाई। बतावला, काजू बादाम लियाए के लुकवाए के कोने अपना अकेल अकेल खात हइन, मोट होत हइन, और हमका कहत रहिन, हमार नाम लगावत हइन कि हमें बिना लइके आए हइन। हाँ दुलहिन, सही कहत ही, लागत काम बन गवा, अब हियाँ से गत्ते में उठ लई हम। अच्छा दुलहिन, चलत ही हम, हमें तनी काम है। जानू, अपने बूढ़ा से कहू जिन, नहीं तो कहीं कि आए के हमरे घर में फूटन डावत बा। अरे नाही नाही चाची, ऐसन कौनो बात नहीं बाटे। तू भले क्यों हमें बताए दू, आवे बूढ़ा तब इनका बताई था हम। हमार काम तो होई गवा, अब चली बुढ़िया कान भरी। अरे बड़की जिज्जी, इहाँ का करत हो? अरे बहिनी, आए रहे रच के धनिया के पाती खोटई, तवन देखत है फुलान चला आवत बाटे। अब कुछ ही दिन में फरई लागे त काटे लाए होई जाए। हाँ हाँ, धनिया त खूब बढ़िया छैलान है, फुलान बा। अरे जिज्जी, एक ही बात कही, तोहार पतोहिया का कहत रही? का कहत रही बहिनी? अरे यही कहत रही कि चटकीला से कहत रही, चटकीला हमसे बतावत रहन कि बहिनी, बड़की जिज्जी अपने पतोहिया के पेट भर खाना नाई देतिन। पगलान उगलान त नाई हो, आए हो तू हियाँ झगड़ा लगावई? हम मानिन नाई सकित, हमार पतोह ऐसे कहिन नाई सकत। अरे जिज्जी, सही कहत ही, झूठ थोड़ो ना। अब हमार कौन गरज लगी बाटे जौन हम कही? उहे चटकीला से बताए रहन त चटकीला हमसे कहत रहन, शायद जब तोहार सुने के नाई मन बाटे त हम जात ही। अरे रुक रुक रुक, बताओ का बात है? अरे जिज्जी, तोहार पतोहिया कहत रही कि हमार बुढ़िया हमका पेट भर खाए के नाई देत और अपना अपने मन के बनवाए, कहे आज एका बनाई ना वा, ओका बनौना वा, पकौड़ी छान ना वा, हेस कई दा, होस कई दा। कबहू हम अपने मन के खाना नाई बनाए के खाए पाइत पेट भर के। का ऐसे कहत रही? हाँ जिज्जी, सही कहत है, ऐसे कहत रही तोहार दुलहिनिया। अच्छा, चलत ही इनका बताई था हम। हे जिज्जी, हम बोल तो देत ही, लेकिन हमार नाम जिन लगाओ, नाही तो फिर भैया हमसे कबहूँ कौनो बात बतौबो न करिहीं। तू घबरा जिन, तोहार नाम न लगाउब हम। चला, काम तो बनि गवा। अब देखी तो दोनों सास पतोह के महाभारत। अरे दुलहिनिया, तै कैसे होला रही है? पियजुआ उयजुआ कटि गवा है, धनिया लइ आई ही हम। का कहू? कैसन पियाज, कैसन धनिया मरचा? अरे तै तो कहत रहे पकौड़ी छाने जात ही। जा वहीं अपन छाना और काटा खा पकौड़ा पकौड़ी, हम नाहीं जानित कुछ। अरे बहिनी, का होई गे तोहे अब? कौन माछी पाद देहेस? हमरे कुछ नाहीं भवा भैया। जवन तू अपन खरीद के लियावत अहू, कोने अतरे धरत अहू, चोराई चोराई खात अहू, भाई जा खा पिया। जौन 2000 के साड़ी लियाई होबू, जा अपन पहिरा ओढ़ा, काजू बादाम खा पिया। अरे हमरी माई, कैसन साड़ी आ कैसन काजू बादाम? अरे तू नाहीं जनतू, हमसे तू ना बतौबू त का हम ना जानब? जैसे जाए के कहबू, जैसे बतौबू, ऊ मनई आए के हमसे बताए। का तोहरे सबही दुआ है? ई कौन भतार काटी आग लगाएस हमरे घरे में, हाँ? कौन भतार काटी आई रही हमरे पाछे? काहे, तू जानत हो कि यह गांव देश में सब तोहरे खबरी है, हमार खबरी न होई? अच्छा कुल चीज छोड़, ई बताओ, हम तोका कहिया भर पेट खाना नाय देहे, आ कहिया तोका अपने मन के हम खाना नाय बनवाई देहे? अरे हमरी माई, ऐसन तो हम कभौ नाय कहे अम्मा। अच्छा ई बताओ, हम जब नाय रहत के आए रहा घरे? दखिनहा चाची आए रहिन, वही आए रहिन, कुल बतावत रहिन। आ दखिनहिए हमहू से ही कुल कहत रही। अब जान गए, दाँव हेरत रही, सोचत रही कैसे इनका सास पतोह के लड़वाई। चला जाना, अब तो हम जान गए, अब इनका हम बताई थे। रुका मम्मी रुका, हम दखिनहा काकी के बुलाए के लियाई, तब बताई थे इनका सभी के। अरे दखिनहा काकी, हमार बूढ़ा 5000 के साड़ी लियाई हइन, और उहे तोहका बुलावत रहिन कि आवई देख ही लें। 5000 के साड़ी? हाँ, 5000 के। उहे तोहे कहिन है कि जा दखिनहा चाची के बुलाए लियावा, हम उन्हों के दिखाई देई सड़िया आपन। चला चला, तब तो देखे के पड़े भैया, 5000 के कवन साड़िया है। दिखावा जिज्जी, कवन सड़िया लियाई हो 5000 के? आवा आवा, तोहे दिखाई थे। दुलहिनिया, अंगना के दरवाजा बंद कर पहिले तई। हाँ मम्मी, जात ही, बंद करत ही। अरे बहिनी, लागत पोल खुल गई का हमार? अरे बड़की जिज्जी, रहे दे, धोती कपड़ा बाद में देखब। लागत हमार भैंसिया तोराए बा का? अरे कहाँ जात हो? रुका तनी। नहीं नहीं, लागत हमार भैंसिया तोराए बा, हमार ननकवा रोवत बाटे। हियाँ आवा पहिले, भतार काटो। ई बतावा तू, हम दुनो जने सास पतोह में झगड़ा लगवावत रहू? अरे हमरी माई, एधन दुनो के मिले के बीच में पड़े के जरूरत नाई बाटे। हम तो सोचे एधन के लड़ाई देब। कान पकड़त ही, आज के बाद हम यहाँ आउब ना। भागो। अरे रुका रुका, कहाँ भागत हू?